देखो बिटिया, तू सात जनी हमार बिटिया आयु। आज हम तुसे सातों जनी से कुछ पूछा चाहत ही बिटिया, ओकर सही सही जवाब दियत जायु। अरे बिटिया, पहिले हम तुसे पूछब, तू सबसे बड़ी अहू। हाँ, हाँ बाबूजी, काहे नाहीं पूछे, हम सबसे बड़ी होई, हमें से पूछे। अरे बिटिया, हम इहे पूछा चाहित है, तू इतनी बड़ी होइ गऊ बचपन से, आज तक केकर कमाही खाए के इतनी बड़ी भयू, केकर राशन पानी खायू, केकरे घर के अनाज खाए के तू इतनी बड़ी भयू? अरे बाबूजी, एमा पूछे वाली कौन बात है? इतनी बड़ी होइ गएन आज तक तो हम तोहरे कमाई खाए के इतनी बड़ी भएन, तू ही तो हमें कमाए के खवावत हो, और के कमाए के खवावत है बाबूजी? अच्छा बिटिया, तू हमार कमाई खाए के इतनी बड़ी भयू, पलियो बढ़ियो हमरी कमाई मा? हाँ बाबूजी, काहे नहीं? बिटिया, अब हम तुसे पूछित है, आज तक तू केकर कमाई खाए के इतनी बड़ी भयू, पलियो बढ़ियो, आज तक केकरे घर के अनाज खाई हू? ए बाबूजी, इमा पूछे वाली का बात है? आज तक तो हम तोहरन घर के अनाज खाएन, तोहरन कमाई खाए के इतनी बड़ी भई। आ बाबूजी, गलत कहत होई कहा। ठीक है बिटिया, जब तू हमार कमाई खाए के, हमरे घर के अनाज खाए के इतनी बड़ी भयू, पलियो बढ़ियो। बिटिया, तुसे पूछित है तीसरे नंबर वाली से। हाँ बाबूजी, पूछे। तक बिटिया, तू केकर कमाई खायू, केकरे घर के अनाज खाए के इतनी बड़ी भयू? ए बाबूजी, हम तो तोहरे घरे के अनाज खाएन, तोहार कमाई खाएन, इतनी बड़ी भएन, पलेन बढ़ेन तोहरे घरे। ठीक है बिटिया, हम बिटिया तुसे चौथे नंबर वाली से पूछित है, तू केकर कमाई आज तक खायू, केकरे घरे का अनाज खाए के इतनी बड़ी भयू? ए पिताजी, एमा पूछे वाली कौन बात है? हमहू तो तोहरन घरे के अनाज खाएन, तोहरिन कमाई खाए के इतनी बड़ी भएन। ठीक है बिटिया। बिटिया, अब हम तुसे पचवें नंबर वाली से पूछित है, तू केकर कमाई खाए के आज तक पलियो बढ़ियो, केकरे घरे का अनाज खाऊ? पिताजी, हमहू तो तोहरे कमाई खाए के इतनी बड़ी भएन, पलेन बढ़ेन। अब हम छठवें नंबर वाली बेटी से पूछत हई, बिटिया तू बतावा, तू केकर कमाई खायू, केकरे घरे का अनाज खाए के इतनी बड़ी भयू? ए पिताजी, हमहू तो तोहरे कमाई खाए के, तोहरन घरे का अनाज खाए के इतनी बड़ी भएन, पलेन बढ़ेन तोहरन घर मा। अरे परजा जी, अब हम तुसे पूछित है, तू केकर दिया खात हो, केकरे घर के अनाज खात हो आज तक? अरे राजा जी, हम तोरन घरे खाई थी, हमार जिंदगी तोरन घर से आज तक बीतती है, तोरन कमाई से। ठीक है परजा जी, जब तू हमार दिया खात हो तो। हमरे छोटकई बिटिया के नंबर है। बिटिया तू बतावा, तू केकर कमाई खात हू, केकर दिन खात हू आज तक, केकरे कमाई में इतनी बड़ी पलियो बढ़ियो? ए पिताजी, हम तो भगवान के दिन खात हई, भगवान की दुआ से इतना बड़े भएन, पलेन बढ़ेन, भगवान के कमाई से। ए, जौन भगवान दीन तौने खाएन। पिताजी, हम तोरी कमाई में इतनी बड़ी ना पलेन बढ़ेन। ई का कहत हा बिटिया, तू खात हा हमार आ गुण गावत हा भगवान के? हाँ, हाँ पिताजी, खात हई तोहार, लेकिन गुण गाउब भगवान के, भगवान के दिया हम खाए हई। भगवान के दिया, भले तोरे घरे तनी बड़ी पलेन बढ़ेन, लेकिन भगवान जौन देहे हैं हमका, उहे खाए हई। ठीक है बिटिया, जब तू भगवान के दिया खाती है, तब अब देखी तू केकर दिन खात हू। देखी तुहे भगवान सब पूर करत है कि ना पूर करते। घबरा ना बिटिया। हाँ, हाँ पिताजी, काहे नहीं, देख लिया भगवान पूर करत है कि नहीं, उहो कई के देख लिया पिताजी। ठीक है मूर्ख सत्यानाशी बिटिया करमजली, देखी तू केकर कमाई खात हू, घबरा ना, सब पता चल जाए तुहे। भगवान तुहे देखित कहाँ से पार करत, तो पार घाट लगावत है। तोहार शादी बिहाने कई के तुहे बिहाने खेद दीत है। पिताजी, तोहार जवन इच्छा हुए तवन करा तू हमरे साथे। अब ओकी ताई हम तुहे नहीं रोक सकित है, तू हमार शादी करा कि ना करा। जवन हमरे करम किस्मत में होए पिताजी, ओतना हम पाउब। चाहे तू नीक देख के करबो और चाहे तू खराब देख के हमरे साथे करबो। नीक अगर हम पावे के होए, हमरे नीक चीज करम में होए, तो हम नीक चीज पाउब। अगर खराब हमरे करम में लिखा होए, तो हम खराब पाउब पिताजी। तोरे कहे से, तोरे कहे से कुछ ना होए। ठीक है बिटिया, घबरा ना, तुसे पूछब बई नाय। सेनापति, हियाँ आओ। हाँ राजा, आप बलाइन हमका का? हाँ सेनापति, हम तुका बलाइन है। हाँ राजा, बतावें काहे बलाइन हमका? सेनापति, जाए के कौनो भिखारी, कौनो गरीब के घरे हमरे छोटकई बिटिया का रिश्ता देख के आओ, पक्का कई के। कल का कल छोटकी बिटिया के शादी कई के भेज दिए के बा। जाए जब गरीबे घरे पड़े, जब मेहनत मजदूरी कई के खाए, भूखन मरे, तब ओकरे समझ में आए कि अपने बाप खिया रहेने, राजा के घर के बिटिया रहेने, रानी बन के रहत, राज करत रहेने। आज गरीबे घरे आइ गई, तब ओकरे समझ में आए, अबई नाय। ठीक है राजा जी, दियो आज्ञा, जैसे आप कहबो वैसे हम करब। जात ही गरीबे घरे, तोरे छोटकी बिटिया के रिश्ता देख के आउब। हाँ, बहुत जल्दी जा सेनापति। हमरिन पाली बिल्ली, हमही से म्याऊ, हमही से म्याऊ, हमरे खइहैं, हमरेन मा छेद करत बाटी। जा, जा, अब तू का गरीबे घरे बेच के रहब। जब तू भीख मांग के खाबू, दर दर भटकबू, दुइ चार उपासे एक दिन रोटी पौबू, तब तोहरे समझ में आए कि हाँ, हम राजा के घर के बिटिया रहेनी, कैसे आज हमार जिंदगी कटतिया है। अरे राजा, हम एक गरीब किसान के घरे आपके छोटकी बिटिया के शादी देख के आवा ही। एकदम गरीब किसान है, मेहनत मजदूरी कइके खात है और बीमार तक रहत है उ। बहुत अच्छा सेनापति, बहुत अच्छा। अब वही के साथे अपनी छोटकी बिटिया के शादी कइके भेज दियब हम। ई शादी सेनापति कल का कल होइ जाए के चाही। दियो आज्ञा राजा, जैसे आप कहिए वैसे हम करबे। हम आपके बिटिया के शादी के पूरा व्यवस्था करित है। ए बाबूजी, शादी तो हमार कइ देहा, लेकिन हमका आशीर्वाद दिया कि जहाँ रही हम कमाए के खाए सकी। ए बिटिया, तोरे जनम के साथी रहेने, करम के साथी नाय ना। जा, जो तू कहत या हमें सब भगवान पूर करत हैं, तो जा जौन खंगे बढ़ो नहीं भगवान से मांग लियो, हमसे ना मांगे आयु, जानियो। बाबू, ठीक है, जब तू हमका विदा कइ दिया था, तो हम जात ही अपने ससुरे में। हम अपने ससुरे में चाहे हमें दुख पड़े, चाहे तकलीफ पड़े, हम नून रोटी खाए के, दाल भात खाए के, जवन मिल जाए, उहे खाए के गुजारा कइ लेबे, लेकिन तोरे घरे न अउबे मांगे, बाबू। चला ठीक है बिटिया, जा, तोहार विदाई कइ देहन हम। तू दू परानी जा, चाहे साइकिल तोहार आदमी लइके आवा, साइकिल से चला जा दू जने, और चाहे जा कहूँ सवारी ही लियस घरे पहुँच जा। ए बुढ़ऊ, हमरे सवारी नाय ना, हम साइकिल लइके आवा ही, हम आपन मेहरारू साइकिलिए से लइके जाब। जान्या, अभी हम तुहे कौनो आपत्ति नाय ना कि हम काहे से लइ जात ही। एक बिटिया के तो शादी कइके हम भेज देन अपने ससुरे गए, लेकिन अब छह बिटिया बाटी हमरी। छह बिटिया का बियाह अच्छे घराने, अच्छे खानदान मा, बड़े घरे बियाह करबे, ऐसो घरे ना करबे, राजा महाराजा के घरे बियाह करबे। जैसे हम एक राजा ही अपने गाँव के, अपने देश के, वैसे राजा महाराजा के घरे बियाह करबे छह बिटियन के। रानी बनी रही है हमार बिटिया। काहे से भाई छह बिटिया जौन हैं हमार यही, हमरे कहे से चलतिया हैं, अपने मन के नाय ना। छोटकी बिटिया हमार जौन रही, वो अपने मन के रही, ओकरे हम रहा हम। तो जाए आपन भीख मांगे, कौरा मांगे तो खाए के पइहें, जैसे रही वैसे उनका भेज देन। हूँ निकरी बहिरियाई, बढ़िया अच्छा घर दुआर अपनी बिटियन की ताई देखी, राजा महाराजा खिया। ए जी, काहे इतना बहुत दुखी है आज तू? कुछ पिरात है का तोहार? का करी यार, नहीं के आज हमार मुड़वा बहुत फाटत बाय। का जनी कहे आज हमार जंगल में लकड़ी काटे जाए के मन ही नाय कहत बाय। तबीयत नाय सही रहत त का करी। तो यह सोचत होबू कि हम राजा महाराजा घर के बिटिया होई के इनके भिखारी के साथे आए के बीमार रहत है, रोजे इनके सेवा करे के परत है। हमार बियाह इनके घरे पता नहीं का करे के ता हमार बाप कह दीस। ये कहत होबू ना? का कहत हा जी? हमरे जौन करम किस्मत में रहा तवन पाई गएन। आज के बाद ऐसा ना बोल्या, जानता हा? भगवान आगे जवन करिहे तौने हुए हमरे साथे। हम तो सब नहीं भगवान के ऊपर छोड़ दी थी। भगवान विधाता अगर हमें एक रोटी दइहे तो हमें मिले खाए का। अगर भगवान चाह लइहे तो हमरे आगे थरिया आई कीन चली जाए। जानता हा? जानता हा? तू हमारे आदमी है, तोरे साथे हम जिए मरे के कसम खाए ही। जवन सुख परे, जवन दुख परे, दू जने मिलके काटा जाए। काहे ये सोचत हा तू? तोहार तबीयत नाय ठीक बाय, त तू घरे पहुड़ा आराम करा। तोहार संती मेहनत हम कई के लाउब जी, तुहे खवाउब हम, चाहे जहाँ से। तू ना ठीक रहबा, तबो हम तोहार सेवा करबे। तुहे हम कमाए के खवाउब, चिंता ना करा जी। बहुत अच्छी सोच बाय रानी, तू बहुत अच्छी सोच के बाटू। तोहरन के मेहरारू सबका मिल जाए तो सबके जिंदगी धन्य होई जाए। ए जी, जवन बाय सुख रूख खाइ लिया, अब खाइ के दवाई खाइ लिया, अब दवाई खाइ के अब लेट जा, जाने आराम आइ जाए तुहें अब्बे। ठीक है रानी, जब तू अइसन कहती अहा ना, तो चला दू जने खाइ लीन जाए। अबहीं तुहू नाहीं खाए बाटू ना, एक रोटी तू खाइ लिया, एक रोटी हम खाइ ली। दू जने खाए के थोर थोर पानी पी लीन जाए। अब तू ना खातू, हमरे लगे लाए के सारा खाना दइ दिया तू। बतावा तू काव खाबू? अपने ताईं रख लिया करा एकाध रोटी। ठीक है, एक रोटी तू खाइ लिया, एक रोटी हम खाइ लीत है फिर, जब अइसन कहत अहा तो। ए जी, अब खाइ लीन गा, तुहू खाइ लिया, हमहू खाइ लेन। अब दवाई खाइ लिया, अब तू पहुड़ के आराम करा। आ जाई हम एक बोझ लकड़ी जंगल से काट लाई, तो वही लागे आई हैं। ठीक है रानी, तू जा, जा जंगल से एक बोझ लकड़ी काट लावा, हम घर देखबे, घरे रहबे। आपन ख्याल रखियो से ठेकाने से जायु और ठेकाने से आयु। अच्छा, जंगल में काहे से बड़ा बड़ा जानवर रहत है, डर लागत है। अरे स्वामी, तू हमार चिंता ना करा, हम सुरक्षित जाब, सुरक्षित चली आउब लकड़ी लइके। तू परेशान ना होया, तू घर देख्या बस, दुआरे पर रह्या, कहूँ जाया ना हमें हेरे ढूंढे। अच्छा, हे भगवान, हम तोरे ऊपर इतना भरोसा करी थी, तू हमार भरोसा इतना तूर दिया तहा, हम इतना जनती ना रहन कि भगवान तू हमार भरोसा तूर देबा। भोले बाबा, कौनो चमत्कार ऐसा कइ दिया कि कम से कम अपने कुरिया में एक रोटी बनाए के संझा खाए तो सकी। कौनो चीज नाई ना, एक तोला अनाज नाई ना, शाम के चूल्हा बर जे। हमार बीमार पति घरे पे भूखा मरत है, हम ओका संझा के काव बनाए के खवाउब? कौनो चमत्कार करा भगवान। निमिया की डरिया मैया डालेलू झुलनवा, हो कि झूली झूली ना, हो कि झूली झूली ना। दई दा भागे तने क भिखिया, माई हो झूली झूली ना। दई दा भागे तने क भिखिया, माई हो झूली झूली ना। हम तो सुनेली मैया, तू त बड़ी दानी बाटू। हम तो सुनेली मैया, तू त बड़ी दानी बाटू। काहे मूंद लेहलू अखिया झूली झूली ना, काहे मूंद लेहलू अखिया झूली झूली ना। केहू का सहाय न लागे कि केहू का सहाय लाग जाए। हमें तो लागत बा यही गरीबी में हमार जिंदगी ऐसे कटे। एक बोझ लकड़ी तो बीन के धइले यही, लावा जाई घरे का। नहीं हमार पति देव हमारे आशा लखत हइये कि अबहीं आई नाई, का जनी कहाँ चली गई। लकड़ी बीनत काटत संझा होई गए, लखतै होइहैं आशा के तरी जून होई गए, अबहीं आई नाई। ये रानी, तुहें कौनो दिक्कत तो ना भे लकड़ी काटे गए रहू? नहीं स्वामी, हमें कौनो दिक्कत ना भे लकड़ी काटे गए रहने। अच्छा, चला ठीक है, अब सोई जा, चिंता ना करा, आए। हमार बुखार थोर थोर उतरि गवा है। बिहान सबेरे जाब, जौन लकड़ी लाई बाटू काट के, ओका लइ जाब बेच के लइ आउब, तो सुबेरे खाना वाना जौन बने के होए बने, राशन पानी लइ आउब तो। अच्छा। कहा स्वामी, बहुत अच्छा, तहार तबीयत ठीक होई जाए, तू ठीक होई जा। अब सोई जा, तू देखी ता कब्बे से लखती नहीं यहाँ सोवत ना है ना, कुछ सोचत यहाँ का? ठीक है, हम सोई जाते ही, तू सोई जा। बेटी, तुमने हमारी बहुत पूजा की, मैं तुमसे प्रसन्न हूँ बेटी। तुम बहुत ज्यादा आज दुखी दिख रही हो हमको, इसलिए हम तुम्हारे सपने में आई हूँ। लक्ष्मी माता हूँ बेटी, हम तुम्हें वरदान देती हूँ, सुबह तक तुम रानी और तुम्हारा पति राजा बन जाएगा। अवश्य बेटी, ये मेरा आशीर्वाद है बेटी, मैं तुम्हें आशीर्वाद दे रही हूँ। कल की सुबह तुम्हारे अगल बगल में नौकर चाकर लगे रहेंगे बेटी, तुम्हारे घर लक्ष्मी माँ चल के आई हैं। अरे रानी, हमार हमरे समझ मा ना आवत है, ई का होइगा रातिन रात हमें तुहें? ए राजा, उहे तो हमरे समझ मा ना आवत है कि का होई गवा। हूँ रानी, अपने सबही सपन उपन त ना देखा जावा जात है कि अबहीं सोवा जावा जात है, सौते वाला सपना देखात है। हमहू तुहू राजा रानी बन गएन, इतना बड़ा राजा महाराजा। नाही राजा, ई हकीकत है, हम सपन ना देखित है, सपने के बात सच होई गए। हम रात में सपना देखेन, आ होत सबेर हम रानी राजा बन गएन, दू जने सिंहासन पे बैठ गएन, आँख खुली हमार तोहर तो। राजा, आपके द्वार पे कोई भिखारी आके खड़ा है। अरे सेनापति जी, उनको कहो कि अंदर आएं, जो लोग बाहर खड़े हैं। है रानी जी, अभी मैं बुला रहा हूँ उनको। अरे पिताजी, तू कैसे होई गई? तो एक राजा महाराजा रहो पिताजी, ई कैसे भिखारन के भेष में आई गयो? हाँ पिताजी? अरे बिटिया, ई हमार घमंड आय, उतरि गवा। ई हमार अहंकार आय। हम तोरे साथे बहुत अन्याय किहे ही बिटिया, बहुत ज्यादा अन्याय किहे ही। अरे पिताजी, ई काव कहत हा तू? तू हमरे साथे बाबूजी काव किहे बाट्या? तू तो कुछु ना किहा हा। तू तो अपन कर्तव्य किहा बाबूजी। हमार विवाह कर दिया, हम अपने ससुरे चली आएन, हम अपने पति के साथ जैसे दुख परा, जैसे सुख परा, सब काटेन। भगवान हमें, ईश्वर के कृपा रही, यह लायक हमें बना दीन। तोहार कौनो गलती ना ना पिताजी, ई सब भगवान का कृपा है। हमें इतना दुख झेले के बदा रहा, त इतना झेलन त आज यह स्थिति पहुंची यही। अरे बिटिया, अपने छऊ बिटिया का बियाह राजा महाराजा के घरे किहे रहेन, हमार छऊ बिटिया भिखारन बन गई। बिटिया, हमहू भिखारन बन गएन। ई सब, सब तोहरे ऊ आय बिटिया, तू घमंड ना किहू कब्बो। तू फुरे कहत रहू कि हम भगवान के दीन खाई थी बाबूजी, हम तोहार कमाई ना खाइत। सही आय, आज भगवान दियत रहे तबे तो हम पावत रहेन, भगवान के कृपा रही, माता कृपा रही, तबे तो हम आज वह स्थिति पर रहेने। भगवान ना चाहिन, भिखारन बन गएन। पिताजी, अबहीं तुहे कुछ ना भवा है। जैसे राजा महाराजा पहिले रहे, वैसे तुका फिर बना देबे। तू काहे टेंशन लेता पिताजी? कौनो चीज के टेंशन न लिया बाबूजी। अब तो हमरे लगे आइ गया बाटे, तोहार बेटी तो इतना जिंदा बा है। अरे बिटिया, का बताई, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई बा। हम कौनी खान तुसे क्षमा मांगी, कैसे हम तुसे माफी मांगी कि तू हमें माफ कर देबू बिटिया? हम तुहें एक भिखारी के साथे, लकड़हारा के साथे तोहार बियाह किहे रहेने। कितना तुहें काव से काव बोल देहे रहेने, लेकिन तू हंस के सब सुन के चली आई हू बिटिया। तू कौनो चीज के हमरे बात का बुरा ना मानी हू। अरे बहिन, तू हमका माफ कर दिया। पिताजी के अहंकार में हमहू डूबी रहेने। ना जानत रहेने कि हम पिताजी का कमाई, पिताजी के राशन पानी खात है, भगवान के दीन खात है। एका हमहू का ना पता रहा है। हमका माफ कर दिया बहिन। हाँ बहिन, हमहू का माफ कर दिया। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। आज के बाद इस गलती कबो न करबे। सबई हमार प्रिय बहिन ये हो, तो सबई काहे के